तोका 3-3 हजार रुपया दी सामान मंगाई, तू पगलाई गया एकदम। कुल पैसा। आय माई रे, अरे माई रे, अरे भाई जिन मार, भाई जिन मार, भाई जिन मार, भाई जिन मार, फूट गए। अरे माई हो, अरे माई हो। रुका, कहाँ भागत ह? कहाँ भागत? रुका, कहाँ भागत ह? पैसा दे रहन सामान खरीदे खातिर, का जने कहाँ खर्चा कइ चला आए। एको सामान बा नाय घरे में। इतने इतने इनका हम पैसा देत, का जने कहाँ लइ जा खर्चा कइ के चला आवत हैं। का भा? केस इतना तू सब चिल्लाहट मचाए के झगड़ा करत ह? का बताई भैया, इनका हम 3000 रुपया देहे, सामान मंगाए रहे ना, एको सामान ना लाए, का जने कहाँ कुल पैसा खर्चा कइ चला आए। अच्छा। अच्छा, एक काम करा, झगड़ा हल्ला न करा, जा घरे मा, जाते हम देखी तुम्हें कहाँ है। हमको सिखा रिया। कहाँ के देखात नाहीं ना। का भैया, किस तोरे घर झगड़ा हल्ला होती है? ये का हुआ, गोबड़ा इलाज फुला लिया, मुँह खिया। बेलना, बेलना पेला का है? हैं? और का? काहे का? का बताई तोहका, 3000 रुपये मेहरारू दिन रही। हाँ। राशन पानी भरावे के घर में। तो का भाऊ? अरे, गए रहे मार्केट, वहीं कई गर्लफ्रेंडवा मिल गई, पुरनकी। वही खातिर यार खर्चा कर दिन, ओकर शॉपिंग कराई दिन, चाट चाउमीन खियाई दिन, और पैसवा खर्चा होई है। अब घर आए तब तक लाग लग गया हम अंदर, अंदर। वही कुल नतीजा है, देखत हा करिए होई गया। तो पेल के खियो, खियो फुलाई दी। का करी भाई? देखा भाई, गलती तो बहुत भारी किहे हा। तुमका पैसा दिहिस राशन पानी भरावे का, तो तू गर्लफ्रेंड घुमावत हा, चाट चाउमीन खियावत हा, शॉपिंग करावत हा। अरे यार, का बताई भाई, गलती तो होइन गई भाई। अच्छा, एक काम करा। चला घरे। हम ना चलब भाई, तू जा, हम आवत। चला। हम बाद में आवत, तू जा। अरे, बाद में का चलबे? नहीं, नहीं, हम जाब ना भाई, बहुत फिर मारे भाई, हम ना जाब। अरे, हम ही कैसे मारे? नहीं, नहीं, तू जा, हम आवत, चल। चलो, तू आवत, चल। अच्छा, चल तही। हाँ, चल। अरे बाप रे बाप। दर्द कर रहा। नमस्ते जीजा। अरे खुश रहा, खुश रहा, बैठे। और बतावा साले साहब, का हाल बा? सब बात छोड़े, कैसे लाल पियर होइ गया? अरे यार, अँखिया में किरौना पड़ि गया रहा। अच्छा। ऐसे दिक्कत होई थोड़ से। और बतावा, का हाल बा? कैसे आज नहीं दिखाई पड़ा? बस बढ़िया बा एकदम। हैं? घर सब ठीक है? हाँ, हाँ, सब ठीक है। रुक, अच्छा, कुल छोड़ा, रुका, पानी दाना मंगावत ही, पानी दाना करा, बैठा। अच्छा। ए भैया विनोद, कहाँ बाटा हो? अरे निकरा यार। ए विनोद भैया, अरे निकरा बाहर, मेहमान आए हैं। हाँ, आवत ही, आवत ही। अरे मेहमान आए हैं, पानी दाना लइबा कुछ? आइ गए, आइ गए। आवा, आवा। तब और बतावा। तब का बताई, और सब बढ़िया बा एकदम। बढ़िया बा? हाँ, एकदम बढ़िया बा। चला, बढ़िया रहा के चाही। अब बताए सरवा कि पानी नाहीं बरसत, धान पूरा खराब होइ जात बा ना। धान तो खराब होइ। कहाँ गया हो? सुनात नाइन का? आइए, आइए। आइए, आवा राव जल्दी से। मेहमान आइके बैठे हैं दुआरे। जानता है, घर में चापा रहा। अच्छा। खाए वाली चीज ये यार, दिक्कत बच्चों ना। अरे भैया, हाँ। काव ले आई? आई राजू, कुछ बा नाई? ए, काव लाइक धरे या? आई मिठाइये का भाई? मिठाइया? हाँ। सब खतम हो गया। जा देखा तेरे भाई धरे होंगे, जा। अरे बा कुछ। घरा में धरा रहा, जा देखा तू घरा में देखबा, पूछबा जा बहुत पूछा अपने। जा ना, जवन जवन मिठाई लाइक चाह धर रहे फ्रिज में ना, बिस्कुट, नमकीन, अच्छा। मिठाई, रसगुल्ला, चापा रहा था। जानते ही यहाँ खाए पिए वाले आदमी, तो यहीं से कुल दिक्कत रहत ना के। आवत बा, चाप खा, अब आराम करा सारे। सुनतिया, हाँ? हाँ? अरे कुछ बा, मिठाई उठाई, मेहमान आया है। कौन मिठाई? अरे कुछ आहे ना, कुछ लाइक धरे नाई ना। कुछ ना है ना, 3000 रुपया दे रहन गए, कुल पैसा खर्चा करके चला, एको सामान ना लाए, कुछ ना है बाटे घरे में। अच्छा। हमको का हो, लागत है बहुत गहरी चोट लाग गई है तोरी। बड़ी परेशानी हुई। यार, कुल तो खतम होइ गई बा। बा ना कुछ घरे में। का ले यार? जा अपने भौजी से कह दे, चाय बना दीजिए। अच्छा, रुका, देखत है। हाँ, जा, जा देखा जल्दी से बना के लेके आ। अच्छा, ठीक है, रुका, देखा। बा, बड़ी दिक्कत, सार राम। अच्छा, सुनती है, हाँ? तो एक काम करा, भैया कहा था, चाय बनाई दे फिर। का कहा था? जौन दूधवा रखा रहा ना, दूधवा तो फाट गया। तो एक काम करा, सुई डोर लाई सी दे। का ई कहा था? कपड़ा आटा है, सी दी जवन? अच्छा, जा उनसे कह दे, जौन पैसा दे रहन, जाके सामान लेके आवे। अरे मोरी माई रे, इन्हन के पीछे हम पता ना कहाँ से पड़ गई, रुक जाओ। आते हैं। जानता है, हमार दिमाग ना खराब किया। वहाँ से वहीं दौड़ावा, यहाँ से तू दौड़ावा। का कहा था राजू, वो तो कुल धरा बाटे हुई। अच्छा, जा, एक काम करा, अपने भौजी बुला के लाओ, जा। बहुत दिमाग खराब कर, जा, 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 तुरंत जा। का हो जीजा? हाँ? अब तक बहुत लंबी लंबी भौकाल मारत रहे, कहत रहे, "यही बा रसगुल्ला बा, काला जाम बाटे", कहाँ चला गा सब? बहुत लंबी लंबी चीरत रहे। अरे राजू बा, तू टेंशन का लेता? मंगावत ही ना हम, का दिक्कत की लेता? बैठा रहा शांति से। अच्छा, हमको सिखा रिया है। एक काम करा, तुमका बुलावत हैं, जा। वे हमका का करे बुलावत हैं? तू उनका जा बुलावा। सुना, तोहरे भैया आए हैं। हमरे भैया? हाँ। अच्छा। हे, तनी हियाँ आवा हो, अंदरवा। अरे हम हुआँ अंदर ना आओ, बहरे आवा, मैदान में आवा, का अंदरो बुलावत हो? फिर कौनो जुगाड़ लगाऊ, का लगाता? आ बहरे आवा, बहरे आवा। डेरा जिन, अब ना मारब, हियाँ आवा। अरे हम तोहरे बात में ना आउब, तू हियाँ आवा, तोहरे भैया रस मिलजुल लेना उसे, ना कहीं आयन कि मिलबो ना की। आवा जल्दी। ये सरवा का बताई? का भैया, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और भले अहा? हाँ, हाँ, एकदम भले ही। घर वाले सब भले अहा? हाँ, हाँ, सब भले हैं। का रे दीदी? हाँ भैया। ये पहले बताओ, जीजा कितना फेंकत है? का बा भैया? बहुत लंबी लंबी फेंकत नहीं, कहता हमरे ई है, हमरे ऊ है, हे ई है, काला जाम है, रसगुल्ला है, तुका खा कौनो दिक्कत न होए। अबले कब्बे से कहता है जीजा कि रसगुल्ला है, काला जाम है, हे या दही है, ला तुका देता है, तकले कुछ दिखावे ना करी, इतना बेर होइ गया। अरे भैया, इनका कहा दा, इनके आदतिये वैसे है। इनका 3-3 हजार रुपया दिए थे, बाजार पठाई, जा सामान लइके आओ, जइहें का जनी कहाँ उड़ा के चला आई हैं, एको सामान ना लइके आई हैं। घरे कुछ ना बा भैया, अच्छा। साग सब्जी, मार मिठाई, बिस्कुट बिस्कुट कुछ ना आई ना। अच्छा छोड़ा ई सब काम, चला माई बुलाए बाटे, तू तैयार होइ जा। का बात करता है? माई बुलाए बा? हाँ। जइहीं का घरे? हाँ। यार, हमरा हिने पाउब जान ला। तो का करी, ना रह पाओगे तो? अच्छा, कई दिन खातिर बुलाए? बुलाए 3-4 दिन खातिर। बस? हाँ। तो मतलब 3-4 दिन में का हुए? पता ना कौन काम हुए, बुलाए घूमे टहरे खातिर। अरे मान ला, एक आध महीने खातिर जाती, मान ला अपन घूम टहल लेते, कौन दिक्कत रहा ना वैसे। चल रे बहनी, यही बहाने मौका मिला बा, तू एक आध महीना घूम ले। हाँ, हाँ, ठीक बा, जा हम संभाल लेती, दिक्कत ना है बच्चों, ठीक बा? अच्छा ठीक बा, जल्दी से हम तैयार होइके चलत ही। ठीक बा। या, मजा आई। का हो अरविंद भैया? का बा? बड़ा नाचा था, बहुत खुशी है। अरे राजा, मजा आई। ए, का मजा आई? अरे राजू, रोज चापा जात रहे ना, अखिए मुँह पेल करिए करिए रही। चली गई नैहरे, मजा आई। या, अच्छा, या। जाए खुशी में। या, और का? अरे पिछवा देखा, पिछवा। अरे हम पीछे ना देखब, अब सीधे हम आगे देखब। या, जियो। ओहो, अरे पिछवा देखा, बहुत खुशी है। का हो? हम नैहरे का जाते, तू इतना खुशी में नाचत है? नाचत ना रहे हम। तब का करत है? हम कुछ नहीं करते रहे। सुनत तो ही मेहरारू चली गए, खुशी है, तबे का करत रहे भैया? ए, जाए खुशी में नाचत है कि मार न खाबे। अरे वो झूठ बोलता तो भड़कावत है, ऐसी कोनो बात नहीं बाटे। हम रात कहाँ रहे तू? बहुत खुशी है। ए बहिनी, पहिले से हमका शक रहा कि ये कुछ करे जरूर वाला है। देखत यह का करता है हियाँ? हाँ भैया, तू सही कहा था, तू सही बतावत रहा हा। तबे कहा था 2-3 महीने के नहीं चली जाती, जा। अरे यार, बताओ दन कुछ इनका, हम का करी है? ए, जौन कहे यहाँ जनते है, इतना तू खुशी है कि मतलब का हुआ? चुप, चुप। अब वही बतावा। ऐसन कौनो बात ना बाटे, वो झूठ बोलता ना, तोको भड़कावत है, तू काहे ना भड़कावत ना, हम देखत नहीं। अरे, कहा तई, हम सोचे तू थक गई होबू, बिया गई होबू, जा एक आध दो महीने रह ले। जब ई सरवा 3-3 हजार रुपया खतम कर देता है मार्केट में, तो बात कुछ जरूर बा। हाँ भैया, तू उनका ना, आज हम तोहका बताए दुख मुसीबत कैसे हो, तनी इधरिये घूमता। अरे भाई, अरे भाई, अरे भाई हो, अरे बाबू हो। तो 3-3 हजार रुपया खतम करता है। तोहका हम पैसा दी के सामान लावे, तू खतम कर देता है। हाँ? भाग दे। अरे बचाओ। भाग ना साला। तुसे हम सामान मंगाई तो पैसा उड़ावत है। 3-3 हजार रुपया दी सामान मंगाई, तू पगलाई गया एकदम। हम कुल पैसा फूकता है।